अरे केहू बा हो? अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे भइया भौजी, केहू हो त बाहरे निकला। दूसरे के दुआर देखा, हम भीख नाई देई। अरे हम भिखारी बन गए अब। मुंह बंद रख। अरे भाभी जी, हम सब भिखारी ना आए, सर्वे के लिए आए हैं कॉलोनी वाले। अच्छा। कॉलोनी बदे? कितना जल्दी निकल गई ना? का नाम है तोहार? सुखदेई। ठीक है। हाँ, ठीक बा, सुखदेई। पति का नाम है? पलटन। ये भौजी पलट जात का हो? अबे साले। अरे। ये नाम हो तो का करी? तू मुंह बंद रख सारे। सर्वे करे आया है कि सरऊ के सबका बायोडाटा निकाले आया है? नहीं यार, गजब गजब के नाम सुने के आवत है। पति के नाम पलटन। अच्छा। उम्र कै साल भौजी? 18 साल। अरे का भौजी, अरे कम से कम ऊपर वाले से तो डेरा। आय? आय होबू 35-37 साल का, 40 साल का, तू कहत हऊ 18 साल का। ए भइया, देखे में पुरान लगत है, जाना, लिखा 18 साल। ई मेहररुअन का आदत हउवै कि 46 साल, 50 साल क होइ जाई, लिखवही 18 साल का। भौजी, एक बात सुन ले। हाँ। तू कॉलोनी के लिए पात्र हऊ, लेकिन तोहे मिले नहीं। काहे के भइया? अरे तोहरे पास पक्का मकान बा, दू दू ठे चार चकवा गाड़ी बा है, आय देखे में इतनी सुंदर हऊ, लंबी तंबी हऊ, आय बड़े घर का लागत हऊ, तोहे कॉलोनी मिले? रुको जरा। हाँ, तो अपने घरे से देत है? घरे से नाहीं, सरकारी काम हऊ, कॉलोनी न मिले तोहे तो न मिले। ये भइया, सरकार थोड़ी ना देखे आवत बा, दई दे। अरे नहीं, हम अधिकारी है सरकारी, हम कैसे दे देबै? तू तो अधिकारी है भाई। बात करत हईन। हाँ। तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़ है। वाह दीदी, वाह दीदी। तो पहिले बतावे चाहे ना, चल लिख देत है। अरे 18 साल शादी की उम्र है यार, कॉलोनी ना मिले। पागल सारे, नहीं तो बड़ा अधिकारी हम है कि तई है रे? कॉलोनी मिले भौजी के। सरवा कैसे पल भर में बदल गए। अच्छा, अच्छा। उम्र 22 साल, हाँ, सुखदेई, पति के नाम पलटन। हाँ, डन होइ भौजी, लिस्ट में नाम आई जाए और पैसा पास हो जाए, ठीक? बहुत बहुत धन्यवाद। रहा नहीं जाता। धन्यवाद। तड़प ही ऐसी है ना। चल सारे, का देखत है? हम आउक चाहे। अरे सारे, अबे हमें खुद नाहीं पटी, तब से तोहे कहाँ चाहे? अच्छा। अरे सारे, पैसा के बात करता ही, पैसा के। अरे यार, चल दे, चल। कतौ मार खाबा सारे।